खाया। कहाँ हम ढेर खात हई रे? हाँ? हम तो एक ठो खात हई, इतना देर में दू दू तो तोरा सब अकेला खाई लेत हया। यक्का दाना भर लेत हया मुँहे में। तब का हम का कहती है? जब तोरे सब ना खात हया, तब कैसे गौचीवा इतनी जल्दी खतम होइ जात बाटे? ये सार खात होए दू दू ठी। ये खात बा, तब तो चुकते बा। तब हम सोची कैसे हाली हाली गौचीवा खतम होइ जात बा। अब पकड़ के झोंटवा तोहार उखाड़ के धइ देबे, ई बताइ देत हई। चुरकाहा, बैठी हई झूठे झूठे हमका चोरी लगावे कि हम दू दू ठी खाइ लिया खाई। काहे तू खात, तू का मना करे बा? जे जितना खाए पाए उतना तो खाए। अब तो सब धीरे धीरे खाता तो हमार कौन गलती बा? देख ले, ई बहुत हाथ पर कट बाटे गोरिया की ताई। हाँ? ए, गदहा, तोरा से तो फालतू में करकच करत है। ई नहीं कि शांति से खाई लिया जाए। के ढेर खात बा, के ढेर खात बाटे। नहीं, नहीं, काहे तू खात है, ढेर ढेर गोजिया? काहे तू खात है? अब्बे तू पाई जाबू, झगड़ा बताई दिया था, चुप्पे मारे खाई लिया। और ना खाई तो चुप मार के चली जा यहाँ से। ओ छिन्ना गाड़ू नहीं का टकला हाउ, तोरा ज्यादा हा हा पियले बा। कब्बो गोजिया आँखी नहीं देखे है का रे? हैं? गोजिया की ताई कतल करत है? मम्मी, हम ढेर ढेर नाय खात रहे ने, ई झूठे खात बाटे। हम तो एक एक कटी खात रहे ने। एक एक कटी के मारे थरिया धुआई दी भगवती काटा। खात बा एक कटी खात है। बाप की ना दलिद्दर भई बा दलिद्दर। हाँ? चल रे दीदी, आओ बैठ। रह दे, लड़के हुए तो करबे करिहे करकच। का रे मोटकी, जब तै जानती रहे कि गदहरे के मनाए खाते पीते, तो काहे अक्का में दिए लागे है? अरे, एक ही कटोरिया में दे दिए होते दू दू ठी कई के। इतना सहेगा के गोजिया थरिया में दई के, कई के दिए बिना कवन काज होत रहा तो का? अरे अम्मा, हम कान कुल का करे चार ठो बर्तनवा जूठ हुए। यही नाते हम थरिया में कई के दई देन के अपन गदहरे खाई लेंगे। अतई जुल्फाई, तो दू ठी कटोरिया मार के ना दे पाई है गदहरन का चार ठो गोजिया कई के? अतई रे जुल्फाई, तो एक ठी कटोरिया मारी के दू ठो, और गोजिया ना गदहरन के दे पाए है, हैं? इतना गोजिया दिए बिना कवन आया काज रहा है? अलहौले परी हऊ देवराना जेठाना, दिया के लिए हऊ आँखी, हैं? कि ये मना में बा कितनी जल्दी कुल चुकी जाए? अभी ना त बात गाँव देश सब परे बाटे आवे का। आए के बैठ गई तो दिहू जौन मन कहे तवन मिसाई, मिसाई। जब आपन कमाई के लावे के हुआ था ना, तब इस अलहौले ना परे जाते क्यों जानी? हाँ, तब तो एक गोजिया में चार दिन खात जाती। हाँ? हाँ बूढ़ा, कौन ये हमार अलहौले परे वाली बात रही? अब्बे एक एक चीज I, तब कहते हो कि हमरे गन्ना दीवा का एक एक ठो दिए हई, अपन एक चार चार ठो दिए थी। तो हम कहा, ला दे दी सही है, तो कहा, "हाय, जात जाए, खाए, खाए।" ए मोटका, तोहरे बड़ी बात आवत है। आ तू का मुँह बाए ताकती हऊ? जुल्फा है, ई ना कि हाली हाली बुकवा उकवा लगाए के छुट्टी करे, जाए अपन खाब पियब बनावे। आज होलिकवा उजरे। 10 बजे तक मुहूर्त बाटे, आए रहा मड़ैया पर के बुढ़वा, जनाई के गए पूरे टोला भरिया में। बल्ला बल्ला झुरवाए हऊ मोटका। आ चली बूढ़ा टूढ़ा अल्ला बल्ला, हम नाई जानी। हाँ, बरी गए, बरी गए मोटकी, हमरे बोलते मान में तो बरी जात है। आगे लागे जाए बुकवा पीसत पीसत हमार गदुअरी तल्लाए लाग। अब बूढ़ा बैठे बैठे कथी टिपोसी बोलत रहा थी और खोपड़ी हमार गरम होई जात है। हाली हाली तलवा नाई लगाए के मीज पावती हो, कुल बुकवा झरी जाए बढ़िया के रगड़ रगड़ मीज दे, सोहरावे बैठी हो, नाव करे बैठा थी, नाव करे कि हम बुकवा मीजत है। आंगन न लागे तंचाओ, कुल जांगर ओराई जाए। हे भौजी, जल्दी जल्दी मिला मीजा माई के। अबे देखा, हमारा सोन बैठी है, बाकी है मीजे का। अबे हमारे लड़कवन के नाई लाग बा बुकवा बुकवा। अब बहिनी बैठी हो तो दोनों बहिन गदहरन के तो लगाई न सकत थी बुकवा बुकवा। हमरे चार हाथ तो होई न जाए। तो हम बूढ़ा के मीज हुआ बे, तब तो तोहरे सबके लगाया हो। अरे भौजी, अब तो बढ़िया मीजे उजे जाना, तू जान तुम्हें सबके मीजे खूने ना आया, सहूर अहूर ना आई है। तो गदहरन का अपन ऐंठ ऐंठ रगड़ रगड़ मीजी देत जाबू तोहरे सोही की। यही के मारे तो नैहरे आया है कि हमार भौजी लोग खूब बढ़िया बढ़िया बुकवा उकवा लगाए के मीज खून देई हैं। साल भरे के मैल वैल कुल छूट जाए। अब बहिनी तू एक साल से गदहरन के बुकवा नाई मीजे हऊ। अरे बड़की भौजी, अब तुमसे का बताई, हमरे बुकवा उकवा पीसक सहूरे नाई ना भौजी। पीसी थे तो एक दाना में केवल दुई दाना कह पाई थे कैसो कैसो, वो बड़े मुश्किलन से। तो का पीसी खूनी का मीजी के माजी। बहिनी लोलवा के तो ऐसे जोरी हऊ दोनों बहिन। आ, का करे मीजे खूनक सहूर होए। तावा भला न सोन मेहरारू हुए के झंका थी। बुकवा बहिनी पीसे के सहूर नाई ना। हाँ मोटका, तोहरे तो बहुत पीसे के सहूर बा। बड़ी सहूरदार तू हऊ। ऐसा दरकस के धई गई है मोटका ना, ढौआ पानी भर के लपसियस, ऐसे बुकवा पीसी जात है। हमार सास हुआ तो उठाए के वही मुँह छप्प से धई दिया था। कि ना, इतना सुंदर बुकवा पीसे हऊ खाई है। अम्मा पीसत तो हई जंगला लगाई के, अब और कैसे बुकवा पीसी जात है? एकदम इतना महीन बुकवा पीसत हई हमारा गरी अगर, देखत हई गदोरी उदोरी लाल होई गए हमार, ऊपर से कहत हई कि दुई दाना भय बा। कहाँ गई घुघुटाही? ऊ नाई देखाती बाटे, कहाँ चली गई आज? अब्बे होते तो बुकवा न लगाई दिया थे, हैं? हाली हाली वही कितना मनई बाकी है लगावे का, तोहरे बुढ़ऊ बाकी हैं, बनवरियो बाकी बा, बिटियो दोनों बाकी हैं, तब लागे कौनी जुड़ बुकउआ? तू तो पिसही से ना फुर्सत पावत हो, मेली मेली वही लगाए हऊ। मेली मेली पिए मा। मुँह का काहे ना हुआ कि गप्प से खाई लिया बे। लगन लगन पीसे के पड़ा था सिली पे, तब महीन हुआ था। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। हाँ, ई तो जैसे दखिनाही बलावती बा। का हो दखिनाही, का बलावती रहे? का हो दखिनाही? अरे बड़की जिज्जी, कुछ भय ना, हम सुने हैं कि नंदुआई लागत बा आवत हैं आज। नंदुआई? हाँ बड़की जिज्जी। ये कहाँ रहा दखिनाही? अरे बड़की जिज्जी, नहीं सुखे भैया वही बजरिया सबही के आवत रहे हैं, तब वही गोरू का कोयर डालत रहे हैं, तब वो नहीं कहे हैं कि दखिना भौजी लाए जो मैं तोरे नंदुआई लोग आवत हैं, अपन होली खेले तैयारी कई ले बढ़िया, स्वागत सत्कार के। अब बहनी बरस बरस के दिने नंदुआई अपन घर छोड़ के ससुरारी आवत हैं। हाँ जीजी, वही बजरिया मिला रहे हैं नंदुआई सुखे भैया से, तो हो सके सधवा मन ले तो आई नहीं गई हैं। हाँ बहनी, तब तो खाबो पियब के इंतजाम करे के पड़े बढ़िया, पूरी कचौड़ी गुलजिया गुलगुला कुल छाने के पड़े, पुआ पकौड़ी। बहनी, हमरे तो नंदुआई आवत है, हमका सुन के बड़ी खुशी भय। बहनी, बड़े दिन बाद हमरे नंदुआई आवत है। अब की तो बहनी यस कई होली खेलब, यस कई होली खेलब नंदुआई साथे कि दुनिया देखे। ए दखिना भौजी, अब तू आई गयो, चल हमरा सबके हाली हाली बुकवा मीत द भौजी, अब हमरे के धारन पंची मीत देती हूँ। बहनी, बुकवा देखे हमरे घिना लागत है, हमका जैसे टट्टी गन्ना का टट्टी, हम बुकवा कहियो छुई के नाय बहनी, तो हम काऊ मीजब, हमरे मीजे कुलक सहूरो नाय ना। एनही ललका जिज्जी और बड़की जिज्जी, एनही दुइ जनी बहनी बुकवा पीसा थी और मीजत खूना थी, हमरे नाय सहूर वहूर बाटे। हाँ, नाही तो। अब तो ललका भौजी के सहारा बाटे, बड़की भौजी के। दखिनाही भौजी जवाब दे दी। कहा झिनकुआ का बापा, हम तोहरे बुकवा मीजत हई, तो हमका कुछ नेग चार दिया बा? बुकवा मीजे केस नेग चार मोटकी, हैं? ई तो तोर करम हुए, तोर धर्म हुए, तोर फर्ज हुए, तो एका केस नेग चार लिया बेते? साल भर में एक दाँव तो ते बुकवा लगावत है, उहो कबो हाथ में लगाई देबे, कबो ये गोड़ में लगाई देबे, न पीठी मा, न पेटिया मा, मनई पूरी देही बढ़िया रगड़ रगड़ के बुकवा लगावत है, जौने मइल कुचइल कुल छूट जाए। मोटकन तो सोहराई देइहैं 2 मिनट, इनका अपने कुल बरखत रहत है, का करबे करे। हाँ, नाही तो ऊपर से नेगा उचार चाही मोटकऊ का। कुल तो हमहिन देख ही मोटकी, कौने चीज के थोरी बा तोहरे। अरे झिनकुआ के बापा, थोरी तो ना है ना कौनो चीज के हमका। मुला जौन है हमरे सब के ना, जब बहन बिटिया के बुकवा उकवा मीजत ही होली के दिने ना, तब उनका नेग चार मिलत है। पैसा रुपया दिया था मनई, और जकरे होत है सोना चांदी गहना गीठी दिया था, जैसे जकरे रहा है। अच्छा, चल मोटकी, तो इतना कहत है तो ले लिया 10 रुपया। 10 रुपया में का मिलत है झिनकू का बापा? जौन तू हमका 10 रुपया दिया बा। आज सुबेरे से हम बुकवा पीसत पीसत देखा, एकदम हाथ वाथ हमार लाल होई गए, मार झलका झलका पड़ गया हाथे में। और कहा तो 10 रुपया दिया बा। ये तो अपन 10 रुपया हमका दिया था, धरे रहे, तोरे कामे आए। अरे मोटकी, हम तो वैसे मजाक करत रहे ना, मजाक। मोटकी तो जवन कहबे हम तवन दे दियब। आ हमार जवन कुल बा, कुल तोहरे तो हुए मोटकी, का दूसरे का हुए? जौन मन कहा तौन त करत है, धरत है, हम कुछ बोली तुमका कहिया? हाँ, ई बात तो बा झिनकू के बापा। चला ठीक बा। बतावा भला, सब अपने मन से दुख हंसी मजाक कई के आज के दिन बुकवा लगावत बाटे पूरी दुनिया। हमरे कल्लू के बापा है, वो बम्बई से अउबे नाई के होली मनावे खातिर। केतना दाँव हम फोन किहन कि चला आवा, साथे होली मनावा जाए। आज हमरे केतनी याद आवत बाटे कल्लू के बापा के। आज सुबेरे से एक दाँव फोनवा नाई के हैं। आज हमरे चिंकी के बप्पा ना आया है होली के दिन। कहत रहे कि दिवाली में ना आए पाए, मुला होली का जरूर है आउब। मुला देखा, न फोन फाटा के और ना अउबे के। आज हमार कुछ करे के नाई मन कहत बाटे, एकदम आत्मा दुखी होई के बा, दुखी। का होई गल ललका भौजी, काहे इतनी दुखी होई गऊ? नहीं, कुछ नहीं बच्ची। कुछ तो हुआ ललका भौजी, बतावा हमसे काहे दुखी होई गऊ? बच्ची, आज हमरे चिंकी के बप्पा ना आए, देखा सब अपने अपने मन से दुखे हंसी मजाक करत बाटे, बुकवा तेल लगावत बाटे। आए होते तो हम अपन बुकवा उकवा मीज दिए होइत, उनके तेल वेल मीज दिए होइत। हाँ, साल भर के जौन गरा दसा रोग दोष रहा था बहिनी, कुल खत्म होई जाते होली के साथे। अपने अपने परानी के साथे होली मनाए, हम हो दखिनाई अकेले अकेले होली मनाउब, भला निक लागत है? हमकर भाई नाई निक लागत। हम तो अब की होली है ना खेलब, मन नाई मन कहत बा होली वोली खेले का। अरे भौजी, काहे दुखी होत हऊ? हमरा सब हई ना होली खेले ताई, तू ना खेलबू तो हमरा सब वैसे तू का खेलाई देबे। हाँ, नाही तो ना भैया छुट्टी उट्टी पाए होइहैं, ना पगार सगार मिला हुए तो कैसे आई जाए? का होइगा तुहका दखिनाही भौजी, काहे ऐसे मुँहा मुँहा गिराई लिहे हऊ? या भौजी, ऐसे तोहार मुँह गिरा रहत तो नीक नाय लागत भौजी। जब तू हंसत रहत हू ना, तो राम जाने कहा था एकदम हीरोइन लागत हू, हीरोइन। का करी बिट्टी, हमरे कल्लू के पापा अउबे नाई किहे बम्बई से। हम कैसे होली खेलब, केकरे साथे होली खेलब, कैसे होली मनाउब? हमका तंचो निक नाई लागत बा आज। ऐसे बढ़िया हम नैहरे चली गई होई, तब हमार जुआन होई जाते। अरे भौजी, हमरे सब हई नाई होली खेले ताई। अब मोटका भौजी हई, देखा ललका भौजी हई, हमरे दुई जनी हई, लड़के हैं, गेद गदारा हैं, अम्मा हई, और का चाही? अब भैया लोग ना आ पाए, ना छुट्टी छपाटी मिला हुए, ना पगार सगार मिला हुए, तो कैसे आई जाए? अब छुट्टी उट्टी मिले तो अउबे करिहैं। हाँ, केतना हुआ था बिट्टी, मुला मनई बस आवे चाहे ना आवे, मुला तीजी त्योहारी के अपने घरे आई जाते, तो मेहरारू लड़का सब खुश होई जाते। अब आज जान ला हमार मन बहुते दुखी होई ग बाटे। हे भौजी, मन दुखी ना करा, देखा होली के त्योहार है और त्योहार के दिन ऐसे मुँह लटकाए निक नाय लागत। हाँ, तो हम तोहरे भैया के बुलाई देई, उनके साथी होली खेल ला। हाँ? अब बहिनी का करे अपने भैया के साथे होली खेली? और तू ही तो कहत हो कि भैया बिना जियरा नाय लागत बाटे, चारों ओर सुनसान लागत बाटे, मन दुखी होई के बाटे, तो हम कहें तोहरे भैया के फोन कइके बुलाई देई, बढ़िया होली खेलत के दोनों बहिन भाई। हाँ, ये नहीं, नहीं बिट्टी, हमरे भैया के फोन न कियो। अरे भौजी, हम तो मजाक करत रहे, मजाक। हाँ, हम जानत ही कि हमरे भैया के महानी है, तब हम कहें तोहरे भैया के बुलाई देई। अच्छा हे भौजी, अब हाली हाली बुकौआ छोड़ाई दे हमार, और जौन है हमार जियरा कचुआई जात है बुकौआ लगाए लगाए। हाँ, अब हमरे उबियई लागत बाटे, तेलवा लगाए के रगड़ के छूटी जाए। भाई तोहरे सोन ना लगाए होबू, तोहरे सोन अपन देवरान जेठान सब ही लगाई ले जा, ना तो कहा तो हम ही लगाई देई। हाँ, नहीं बेटी, तू रहे दा लगावे का, हमें सब ही अपन लगाई लेबे हाथ गोड़े में। हाँ, ये तो हाथ गोड़ छोड़ाई ले थे, अब ये बड़की जिज्जी के लगावे का है, ललका जिज्जी के लगावे का है, पहले तो सबके लगाए के निमकी, तब वही लागे उन्हों सबके लगाई देई। अब ये कलुआ लोग लगावे का है। अरे ये बेटी, सुना था नंदुआइयो आवत है, वही बजरिया मिला रहे सुखे भैया सन। अब बेटी कौन बूटी सुहाए हो नंदुआई का, जवन पीछा ना आई छोड़ते। होलियो के दिने देखा चला आए तो ये सबके पीछे पीछे। अरे भौजी, तू गजब बात करा तू। और जवन बूटी तू सुहाए हो भैया लोगन का, उहे बूटी हमहू सुहाए है। और कौन बूटी सुहाऊ? अब ना जीव लाग हुए तो अपने चला आए होइहैं। अब गेर गदहा सब लइके चली नहीं आए है, घर दुआर सुन लाग हुए, तो कहे होइहैं अब की चली लियाई लाई, आने के चक्कर में आवत होइहैं भौजी। बोला हे भौजी, हाथ जोड़ी भौजी, हमका वहीं विदा ना कियो भौजी, तोरे सबके लगा रही तो दुई चार दिन तो मन हमार जौन है बहुत नीक होई जात भौजी। हाँ, हाँ, ठीक है बेटी, ना विदा करब, नंदोई आवे तो दे पहिले, उनका दुई चार दिन यहीं रोक लेबे, और सब मजे से खेल जाई होली। पहिला के बार विदाई होए। अरे ललका भौजी, तू तो मुँहे बाए हउ घंटा से, पता नहीं का। ई नहीं कि हाली हाली अपन तेल वाला लगा दिया, छूट जाए बुकवा सुकवा। हाँ, यही में घंटा भर झउआ बुकवा लभियारी दिए हो, और घंटा भर से यहीं बैठी हउ ले। जल्दी जल्दी छोड़ा दे भौजी, जाई तंची खेते होते ओरी टहरी आए, और घरे में रहा रहा जियरा कचाई गवा बाटे हमार। हाँ, और चार छह दिन का है, टहरी घूम लेई बढ़िया गाँव दिया टोला मोहल्ला। हाँ, हाँ, छोड़ावत है बेटी, देखा बस छुटने वाला है। ठीक बा, तोरे छोड़ाई दे, फिर जाओ तो वैसे चिंकी उनकी का भेज दे दियो, उन्हों से उनके बुकवा लगाई दे। अब अपन के देगा घर भेज दे जाओ। हाँ, लगा छोड़ा से तब फुर्सत करी, लीजी उजी बटोर के धई दे। और सुनत है बहिनी 10 बजे तक आज होली को जल जाए। हाँ, अपन विचारे हैं। हाँ, हाँ भौजी, और सबके खाना पीना बनाई के खावे के सोई जाए के होई, और सुबह उठ के होली खेले चालू कर दिया के होई। अब बहिनी तोरे गवैया आवत है सुनत है, तो तू उनके साथे होली खेलबू कि हमरे सबके साथे? ए भौजी, गवैया आवत है तो भौजी ना आवैया गवैया। हाँ, ना, ई तो गवैया तो रोजे का है। अब भौजाई के साथे थोड़ा रोजी हो, रोजे होली खेली जात है। हम तो भैया तोहरे सबके साथे होली खेला। हाँ, जो गवैया वैया जेकर मन करे खेलिए अपन होली हाला। चलो फिर ठीक है बहिनी। ए मोटकी, अब हथवा हथवा में होई गे, अब चल पिठिया में लगाई दे, पिठिया में। सरसों फरसों घरे बटबे न किया, पता न कहाँ से 10 किलो बुकवा पीसी डाली, पिसवारी के हइये ना। हाँ, नाई तो पिठिया में लगाए तो पेटवा में लगाए। ई नाई तंची तंची हाथ गोड़िए छोड़वाई है। इनके ज्यादा उ सोचा था मेहररुअन की नाई चौवाला। अरे मोटकी, जब पिठिया में लगाई दिया बे, तो साल भर के मैल कुचैल कुल छूट जाए और सुबेरे बढ़िया रगड़ के नहाई दिया बे, साफ होई जाए। अरे मोरे बापा रे बापा, अरे मोरे दैया, मतलब तू साल भर से पिठिया नाई रगड़े है, तनी मैल तोरे पीठी में भय बा? अरे नाही मोटकी, मैल वैल ना है भाई बाटे, हम तो कहा थई जौन मान ला मैल वैल हुए, कुल छूट जाए यही बुकवा में। बतावा, इहे कहाँ बुकवा बाटे? अबहीं बुढ़ऊ का नाई लाग बा, अबहीं ललकी दखिनाही बाकी है, हमरे नाई लाग बा, गेदहरन के नाई लाग बा, तो कैसे लगाई पिठिया में तोहरे? तोहरे पिठिया भरे तो कुल होए। ठीक बा मोटकी, तो रहाई दे, जौन लगाई दे, तौन लगाई दे, पिठिया उठिया में रहाई दे, आने दिन कहियो लगाई दे, लगाई दे। बतावा, हम तो तोहरे बुकवा लगाई देहन, आ हमरे बुकवा के लगाए? का सोचत है मोटकी, हैं? हम तोहरे बुकवा लगाई? और केउ मर्द मेहरारू के बुकवा लगावत है मोटकी? अब्बे केउ देख ले तो काव कहे कि मनसेधुआ मेहरारू के बुकवा लगावत बा। ए, तो का भय, काव कहे, काव कहे? हाँ, नाही तो जब मेहरारू मनसेधु के लगाई दिए सकत ही, तो मनसेधु मेहरारू के नाहीं लगा सकते? अपने मेहरारू के लगाइए कि दूसरे के लगावे जात हैं? चल के हमरे बुकवा लगावा, बताई दिए थे हम। अच्छा मोटकी, रह दे, वही रतिया में लगाई देबे जब सोवे चलबे। हाँ भाई, कोठरी मीज देबे, केउ देखियो कि ना पाए। नहीं, कोठरी में नहीं मीजे के बाटे, अब्बे चल के मीजा हमरे। हाँ, नहीं तो संझा के 10 बजे होली जल जाए, तो हमरे रात में बुकवा मीजी है ये। चल के आज हमरे बुकवा मीजा, ना तो हम जान ले तू हमसे प्रेम नहीं करते। हाँ? बतावा भइया, अब मोटकी के चली हम बुकवा मीजी, केउ देख ले तो गाँव गोहारी होइ जाए कि बनवारी तो बुकवा मीजत रहे अपने मेहरारुआ के। बूढ़ा भइया, मोटकी रिसियाई जाए तब तो कुल मामिले गड़बड़ होइ जाए। हाँ, होली होला होइ जाए। मोटकी के भइया मनावे के परे कैसो कैसो। अब बुकवा मीजिन देई मोटकी के, का करी? चला, चला झिनकुआ के बापा, हम तू भाग चली, निसल चली यहाँ से। हम गए थक सुबह करत करत, तंची मीज खून देबा तो हमारो तंची जांगर आई जाए। अच्छा चल मोटकी चल। अंग से अंग लगाना सजन, हमें ऐसे रंग लगाना हो। अंग से अंग लगाना सजन, मुझे ऐसे रंग लगाना। हाँ, ऊपर ऊपर रंग लगइहो, ना करिहो कुछ नीचे। मुँह से कुछ ना बोल, खड़ी रे चुप से अखिया मीचे। ओ बच के पड़ोसन जाने न पाए, जाए तो वापस आने न पाए। ओ जुल्मी ने ऐसे बाजू मरोड़ा, कजरा ना गजरा कुछ भी ना छोड़ा। झिनकू के पप्पा, राम जाने कहा थे तू बुकवा मीजत है हमरे हथवा में ना, एतना निक लागत बा, ये मन करत बा तू ऐसे हमार हथवा पकड़े बैठा रहा। पूरा रे मोटकी। हाँ झिनकू के पप्पा, बहुत मजा आवत बा। ठीक बा मोटकी, हम तोहरे ना अब हफ्ता में एक दिन तेल बुकवा लगाई देवा करब मोटकी, तोर जतनी मैल बा कुल छोड़ाई देबे हम। बतावा भला, हम अपनी मेहरारू के सेवा नाई करित। आज से मोटकी हम कसम खात हई, जब तक बनवारी जीहैं तब तक मोटकी के अपने सेवा करिहैं। फुरै हो झिनकुआ के बापा। अब करे मोटकी। अरे बापा रे बापा, अरे मोरी दैया, देखत हऊ ललका जीजी, काऊ रे दखिनाही, अरे घोर कलजुग आइ बा, घोर कलजुग। बतावा बड़की जीजी के, बड़े जने से बुकवा लगवावती हैं। आ तंची हमरे सबका दियर होई गे, तो एके मतलब हमरे सब लगाऊ बड़कऊ लगाई देंगे। जीजी देखत त हऊ, क्या बड़की जीजी बढ़िया मन फरारे बड़कऊ से बुकवा लगवावती हैं, हाथ गोड़ फैलाए। अब बताओ, हमरे सबके कहा जात है कि मनसेधु हाथ गोड़ मेहरारू छुई दिए गोड़ वोड़, तो घोर पाप लागत है, मनई नरके में जात है। अब बड़की जीजी के मन फरारे हंसी मजाक कइके बुकवा लगवावती है, तेल लगवावती है। बड़की जीजी तो मजा बा, मजा। बेटा, एका काट के अम्मा रखा करा, वो सूजी अम्मा लाग जाए ना, तो बढ़िया बनाए ना, ओका झाँक देवा करा वही में। ऐसा है क्या, टीवी चालू हो गया? टीवी देखोगे ना तो और नहीं बना पाओगे। तू जो कर रही हो वही करो, वो तुम्हारी बात है। तुम बेल पाओगी? जा टीवी चालू करो ना। बेल पाओगी तो बेलो में फिर ठीक से बना। मैं नहीं बेल पाऊंगी, मोटा है, पतला है, लंबा है, छोटा है ना। मैं बनाऊंगा फटाफट बेल के भर दूंगी। तुम्हें ना अनुभव बनने की कोई जरूरत नहीं है, मैं भर लूंगी। चलो, हर साल मैं ही भरवाती हूँ मेरा। देखा मेहर बसुआ के, ई उछिन्न काड़ा बैठ के यहीं बुकवा लगावत बा मेहरी के, मेहरी के बुकवा लगावत बा दादा। अरे रमई रे रमई, अरे राम रे राम, घोर कलजुग चलता बा। ई काव देखत है अखिया से अपने, मरी काहे ना आई गए का कुल देखे से पहिले। अब मति भरम होई गवा, मति भरम बहिनी, का बतउबे करी का हम। मोटकी गदहिया के चक्कर मारे, मोटकी जवन न कराए डारे बहिनी, तवन थुअर बाटे। देखा, देखा थे दीदिया, के भैया लगावत है भौजी के बुकवा उकवा, अपने सबके तो ऐसे लगावत है ना। हाँ, तो रे बहिनी, अब भैया भौजी में इतना प्रेम बा तो अपन लगावत है दोनों परानी में बन के लगावत है बन के। और हमारा मालिक तो लगावत है हमरे बुकवा उकवा भाई, काहे झूठ बोली, मुड़े तेल ठोकी दई है, बाल झाड़ बानी दई है, गोड़ हाथ मीजी दई है। ए मामा, ए मामा। का हुए रे सारे, तहूँ रंग में भंग डाई दे, इतना बढ़िया मूड बना रहा हमार। ए मामा, तू का सुखे काका और छेदी काका सब बलावत हैं। छिया जी, काका सुखवा सार बलावत बा, का करे का, ओकरे कौन गर्जी लाग गए? कहूँ रुपया पैसा त नाय मंगइया बाटे। नहीं मामा, रुपया नहीं मांगत है, वह कहत है कि जा बनवारी भैया के बलाए लावा और जौन है ठेका पे चले के दारू पिए। अगर तू दारू गांजा भांग पिए गया आज तो हमसे बुरा केहू होए ना, एका जान लिया, तू सोच समझ के कदम उठाया। राम जाने कहा थई कि तहार भद्दा उतार ले होली के दिने हम। ई ससुरवा तो और मोटकी से हमका आज मरवाई दे लागत बा। अरे नाही मोटकी, हम दारू वारू के ठेका सेका पर नाई जाइत। अरे तंची ठंडाई उंढाई उसे पी लेइत, वही खातिर बलावत होए सुखवा सार। तो जनबे करा तू हमेशा डांट खियावे के फिराक में हमका रहा था तुमसे। नहीं, नहीं, हम जानत हई, साथे भरते होबा सब जने ना। हाँ, कि साथे चले के हुए, तब्बे बलावे भेजे बा। दारू गांजा भांग पी के आवे, तब को पूरी रात हुड़दंग करे। हाँ, न सोवे, न अपना सोवे, न हमका सोवे दिए। अब की जो पी लिया निभौर काटू, तो मार धसिन जाबा।